ये बड़की जिज्जी, अब का कीन जाए? बूढ़ा तो अबहीं सोवते हैं, अउ वह देखो, वहू दूनो जनी सोवत हैं। अब किससे बताए के चला जाए कि जाइत है हमरे सब, आ देखियो आपन तू घर दुआर। अरे तो गोहराऊ जगाऊ ई तनका बूढ़ा का, चाहे बूढ़ा जाग जाए, चाहे बच्ची होरी जाग जाए, आपन बताए दीन जाए, तब चला जाए, नहीं तो बहिनी बादी में बूढ़ा बहुत बोलिहैं, गरियइहैं। हमका तो लागत है बड़की जिज्जी, अब की बूढ़ा जौन है जान के सोई हैं, जानी, अब बच्ची होरी जानत रही हैं कि सब जनी जाती हैं ललका जिज्जी के नैहरवा, तब जौन है ये सब जनी जान के सोई गई हैं कि एकाध जनी ना जाए, जानियो, नहीं कहियो दुपहरिया सोवत तो नहीं रही ये सब जनी, जौन आज सोई गई हैं। ये तो सोई गई हैं, सोई गई होइहैं, गोहराई दियो, जाग जइहैं, आपन बताए दीन जाए, तब चला जाए, आपन चाहे सोवैं, तब चाहे जागैं, चाहे जौन करैं ये, हमें सबका उससे का मतलब है फिर। हाँ भौजी, गोहराई के कहि दियो ना अम्मा से, बताई दियो एक दाईं, आई अब्बे ऐसे जो चली चला जाए, तब जाने न पइहैं कि हमरे सब कब गयन है। और घरे द्वारे केहू आवे, कौनो चिजिया उठाए ले जाए, तो बादी में तुहिन सबका गरियइहैं। जानत हइये है अम्मा का दतिया, और वो दोनों बहिनी हुए हमार भौजी, लेकिन जनते हो उन्हों सबका दतिया तीन मतियारा जरूर जोड़ दिया है। तब एकरे नाता ना भौजी, अम्मा का गोहराई के जगाए के बताई दियो। रुकि जाओ, हमहिन गोहराई तनका। हे सासू अम्मा, सासू अम्मा, हे सासू अम्मा, हे बच्ची, बच्ची, हे बच्ची होरी तनका उठो त, देखो हमरे सब जाइत है, अब तू देखो आपन घर दुआर सब जनी। देखियो बड़की जिज्जी, बूढ़ा और नंदियो के गुना, देखियो, देख लियो अपने अँखिया बड़की जिज्जी, देख लियो, जागत ही हैं, लेकिन देखो केस नाटक करे हैं, केस करवट बदले हैं, जैसे ललका जिज्जी गोहराई हैं, लेकिन जान के नाई उठत जात कि इनका सबका देर होइ जाए, बसा छूट जाए, तब ये सब जनी जाइन का ना पावें। अरे चाहे जौन आज होइ जाई, हम जाब तब आजै जाब, चाहे बूढ़ा जागै और चाहे न जागै, यहीं मरी परी रहिहैं, तब हम चली जरूर जाब आज। इनका हरदम्मे का नाटक होइ जात है, जब जब हम नैहरवा जाइत है, तब तब ये ऐसे करत हैं। अरे ललकी रिसही न पर रे, हम गोहराइत है बूढ़ा का, अब्बे उठ के बैठत ही बूढ़ा। हे बूढ़ा टूढ़ा, हे डोकरहा, सुनाई नाई परत है, मरि गयू का? उठ नाई पउती बूढ़ा तुम? आज अम्मा एतना गहरी नींद में कैसे सोई गई भौजी कि जगबे नाई करत हैं। देखत एतना तुम गोहरायो, अब मझिलकी भौजी गोहराई, तब्बो इनके सबका जाए पर सुनाते नहीं है। रुक जा बड़की जिज्जी, अब्बे देखे तोहरे सबके गोहराए नाई उठी है ना, अब्बे देखे हम जैसे गोहराए देखो तैसे उठी हैं। हे बूढ़ा, हे बूढ़ा टूढ़ा, देखो भैंसिया खुल गए, जाती बाटे तोहार भैंसिया, देखो जल्दी। हाँ? कहाँ, कहाँ भैंसिया चली गए? कहाँ चली गई भैंसिया? देख तो जल्दी। अरे अम्मा, भैंसिया चली नाई गए है, भैंसिया जाए वाली है, अगवा देखाई नाई दियत है तुमका का? अरे लोला लाल का माई होरी, ई कहाँ सज धज के चलियो? कहाँ ई बैग वैग तैयार कैली हुए जाती बाटी सब जनी? कहे बूढ़ा, तुमका बताए नाई रहन कि हमरे भतीजे के मूड़न है, जाए के हमें नैहरवा, तो हम नैहरवा अपने जाइत है, और कहाँ चल दिहन? तू जात ही अपने नैहरवा, तो वह दोनों जनी गुठली कहाँ चल दी तैयार होई के? आय गुठला, तू कहाँ चली तैयार होई के? बताओ ई, आ ये मोटका घुंघटारा कलूटा कहाँ चल दी तू सब जनी तैयार होई के? तोहरे सब कहाँ जाती है? हो बड़की जिज्जी, आ गुठला बच्ची सब जनी जाइत है ललका जिज्जी के नैहरवा, और कहाँ जाइत बा तैयार होई के, और कहाँ जाबे? उनका सबका के बलाए रहा जौन तू सब जनी चल दिहु तैयार होई के सज बीज के आए? तोहे सबका बलाए है केहू जौन जाती है? बिना बलायन मुँह उठाए सब जनी चल दियत जाबू जहाँ पैबू तहाँ। तुत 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 करत चल दियत जाबू। कहूँ ये तनिको अपने से अंदर वो नहीं रहा तोहे सबके कि बिना बलाए कहूँ जाई वाई ना। बिना बलाए नाई जाइत है बूढ़ा, जौन तू सोचती है यू। जानियो, ललका के अम्मा फोन करे रही, हमहू सबका बलाई ना कहिन रहा है। तो हमरे सब जात हैं, तो हम कहन गुठलो के लिहे जाए, आपन घूम टहरी आई हैं। काहे कि अकेले परी रही हैं, आपन जू बेन के, हमरे सब नाई रहब तब। वो सब जनी सज धज के निकरी रहे, जाए के ताई नैहरवा। अम्मा बोलत ही और बोलती अच्छे कस के, इन्हें सबका जरुआ के देती तब मजा आए जात, जाए ना देती तब। हमें तो बहुत मजा आए जात, नहीं तो बड़ा टहल करे के पड़ जाई हमें सबका, दोनों बहिनियन का। ई जान लियो, वो गुठला टुठला तैयार होइके चल दिहे हैं भौजिन के सथवा अपने। हमें सबका कौनो चीज को नाई करत जाती हैं सब जनी। हमें तो मजा आवत बा, अम्मा बोलत हैं, रोक देती अम्मा तो और नीक रहा। हम तो कहन रहा बड़की जिज्जी, जिस जौने दिन मुड़नवा होए, वही दिन आयु आपन, और नहीं तो अम्मा वैसे कह दी है, कोनो जरूरी नहीं है कि सब जनी आ जाए, चलत जाओ। लेकिन जब केहू सुने तब तो, हम अकेले न तैयार होइन रहे जाए खातिर। अब यहू सब जनी तैयार होइ गई हैं, तब का करी हम? जाबे करी है ना हमरे साथ में। हाँ? रे मोटकी के जस मोट के बा, अपना ना वैसे बुद्धियो मोट के है। अपना तो चलिन दीन, उन्हों दुई जनी के तैयार कइ लिहिन है। गुठलौ जाती बाटी गुठली, तोहरे अकिल वकिल नाई है रे, हुआँ जात बेइज्जती आपन करू। सुआवे, आय? चली जाओ अपने घरे, हियाँ यह मेर रह के यहर वहर भौजाइन के घरे जाए जाए ना हमार बेइज्जती करवाओ, जानियो? जात है के तो अपने घरे जाओ, चुपाई मार के। वाह रे ललका, हम तुमका यह मेर नहीं जानत रहेन। तोहरे अम्मा हमसे बतवान नहीं रही तोहरे सामने, वे बलाए नहीं रही, जौन तू यह मेर बोलत है। अरे बहिनी, पहले नहीं कह दिए होतिउ तो हम ना तैयार होइत ना चलित। हमरे नैहरवा तो हम जाए लागित है, तब तू सब जनी चलत जाती है, हम तो कब्बो कुछ नहीं कहेन। हमरे नैहरवा तो सबके साथे दुइयो मेर नाई कीन गए है। अरे बड़की जिज्जी, रिसही न परो, देखत हो बूढ़ा हमहिन का नाई जाए देवैया हैं। अब तुहूँ सब जनी चलबू सथवा तो कहाँ जाए दीहैं? अकेले रहित तो भला चली जाए, दुइ चार रोज पहिले से आपन चली जाए, तनका रहि आइत। जब सब जनी सथवा चलबू तो बूढ़ा जाए नाई दिहैं, तब कहिहैं वही रोजवा जाओ सब जनी साथे, तब का करब हम? तब उससे अच्छा हम जाबे ना करी ना। चला सब जनी आपन धरा उतारा ई पोशाक, आ घरे बैठा चुपाई मार के, जहिया मूड़न होई वही रोजवा जाए सब जनी आपन। 8 दिन पहिले ना से सब जनी ना चल देती ती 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 करत, जानियो। चलो धरा उठाओ जा आपन आपन बैग और ले चलो धरा अंदर आ जा गुठला, तू जाओ आपन उतारे कुल पोशाक आ दोबारा यह मेर करियो ना बिना पूछे हमसे, बताए दीत है। जाए जे तोहे तैयार करी, जाए के नाई है इनके सबके नैहरवा, हमार बेइज्जती करवावे। अपने खिया जाओ जाए के हुए तब। कहे के डर रहा हमें, वह होई गया, अब हमहू जाए के नाई मिले इन्हें सबके नाता। चली बहिनी, बैठी चले घरे, आपन जब मुड़नवा होई तब जाबे जाबे, नहीं नवे जाब अब हम।